क डलरिया। हे दुलहिन! हो यही बरुआ क डलरिया। तनी सुनतुन हो। ई बुढ़िया ना, जब हम रील बनावे बैठी थे ना, तब इनके चिल्लाब शुरू हो जात है। पता नहीं का चिल्लात हैं, हमेशा चिल्लाते रहइनी। अरे दुलहिन, सुनू हो। का हौ, का चिल्लात हौ? देखबो ना कि जब पतोह रील बनावे बैठ गेले ना, तब तोहरे रह ना जात। जरैलू तू हो, हमें जरैलू। सुना, रह नाय, बात नाय। आ बड़की या देखा, गोरुआरी करत, कोयर पानी ना आवत। अउ तू रिल्ला बनवत हऊ, जाए के मिलजुल के दुनिया में पकौड़ी बनैने आवा, अउ सब खाए। पकौड़ी? हाँ, बदरी बुन्नी में सभाई के निक लागत है। जौन तोहर ना बदरी बुन्नी में ना, जौन चार हाथ का जीभ हो जात है ना। अरे, हमरे जीभ बा, सब न खाए। बूढ़ा चला है, उनकर माई मर गई रही ने, का नमो, उनका नमो हम ना जानित, गाँवे घरे के हैं, उन्हें के सब्जिया फेंकी बा, चला मुँहा में डुबाई दे, खूब चपरोट ला। ए, का बहिनी, बनवे के परत बाटे है, त ये कुल कहबू हमें? बूढ़ा ना, मना कर दे ना, तोहर नटैया देखे दबाई देही, पूरा जरनिया खत्म हो जाए, तोहरो पूरी सब्जी बन जाओ, दुनिया खाए। ए, का बहिनी, अब यही तोहर सबके राज बा, नटैया दबाई दे, चाहे मान ना आवा। रच के ना पियाज रही, ना मरचा, चाहे रोज पकौड़े खाए बदे बुढ़ना के। जा, अच्छा बहिनी, जा, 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 बनाई ना आवा पकौड़ी, अब जौन देखा, कहा मत, हम ना बनाई, बस। अरे राम हो राम, इनकर दावत हरदम पाँच हाथ आगे रहत है। जवन चीज कहा, तौने बिना छनछनाई जाई, करही कुछ न। खटत खटत मर जा, छोटकी खाली रील बनाए। चार महीनवा जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा हो कापे बदनवा, कापे ना, कापे ना देबा बदनवा। ओहो, भुलाइ जाइला गनवे हम। ए दुलहिन। का हो, का हो, का हो? चली आऊ करे जा पे। मुँह धरे। का दनकत हौ, छोट हौ, इतना दनकत हौ। अम्मा का बनवे कहत रहन, कैसे नाई बनाऊ? तो जा तू का ना, अम्मा का बड़की हूँ, बनाए ना तू। ए बहिनी, चबुआ जी, हम पूछत है, का बनवे कहत रहे? पकौड़ी बनावे कहत हई। तब काहे नाई बनाऊ? हम ना बनाई, तोहके अम्मा बहुत माना नहीं जाने ली ना, बड़की हऊ ना अम्मा का, बड़की पतोह, जा बनावा खियावा, हम ना बनाई। मरते घरे का आग नहीं तो पकौड़ी रोज खाए बदे अटकी रहत है, ने नहू एनकर अम्मा। ऐसे ना बोल जा, दुलहिन छोट हऊ ना। जब हम रील बनावे बैठा थे तब ई अटक जाती, तिले ऊ पटक जाती, बारी पारी पर लगा रहा थे। अबे बनाई धई दे, अब ताटे ना, सबसे पहले तो हई खाबू। हाँ, चला बनावा, देखी थे, हम ना पहुँचब। अब तो हम जाते बनैबे करब, ऐसे हाँ, ना जा। बोल जात। अम्मा कैसे जवाब वो देत हो? और का, बुढ़िया बड़ी बढ़िया है का हमरे बदे? न तू बढ़िया हो, ना ऊ बढ़िया है। हमरे काम में तू लोग रेड़ा डालत रहत हऊ। जानत हऊ कि हम आल इतना ब्यूटीफुल है, फिर भी हमरे पीछे लगा रहू। इतना काली कलोटी हो, तू ही जा चूल्ही चौका फूका, हम ना जाबे। इतना बोलत हऊ ना, जीभ में पालिश मार दे, दतवा झर जाए। हम जात है बनाई। हाँ, हम तो हमार जर जाई ना तो हम देखब। बत्तीसे पूर ना भब, झरे जल्दी ये। उनकर तो जीभ रहबे करत, बूढ़ा केतना लंबी है ना, हूँ कहे आ जाते पाँच हाथ का झुलावत। ब्यूटीफुल बाटी बिगाड़ देते हमार मेकअप, रील बनावे में आफत भइल बा। हट रे, जिंदगी नरक भइल बा हमार। बदरी बुन्नी में ना ई गजब चदरा कचार देहे, झुरातौ ना आइबे। अम्मा हो। का दुलहिन? छोटकी दुलहनिया त कहत बाटे, हाँ। हम ना बनइबे। अउ इतना खड़ा कड़ा क बोलत बाटिन, हाँ। वो तो ऐसन बोलत हइन कि जैसे लागत बाटे कनवे छेद देइहें। का वो देख के आए हैं, सहूर नाई बाटे, कड़कड़ कड़कड़ खाली बोले जानत हैं। जरता का आई हऊ, काली कलूटी हऊ, हमें ऐसन ऐसन बात कहत हइन कि हमरे करेजा में छेद होइ जाता। अरे बापा रे बापा, ऐसे ही कहत है। करे हे माई, का बेटवा? कैसन मुड़ा भात धरे हई तैं? का करी बेटवा, तोहार मेहरारू एक कहा ना सुनत बा, न अपने मन से करत, न केहू कहे न करत बा। का करी, हम तो बड़ी टेंशन में हई। ला, अब तू आपन रहत जा दुनू परानी, हमहीं कतौ चली जा। माई, त कतौ जिन तो देखे कैसे ना करत, चल पूछत हई ना। बताई तो नहीं भाई हम, बकायदे। ये कहीं नहु घघोट के चढ़ बैठे, झगड़ा करे बिना तैयार होए, हमहू से तैयार होइ जात है। भाई, हमरे ना समझ में आवत, अब दुनू जन तू सब ते रह। घबरो जिन, हम चलती पूछत हई, हम जात हई। अब हमहीं कतौ चली जाबे, रहाई फाइल के ई सब। हे अम्मा, आवा हो, कहाँ चल, जाबू? आवा चली रानिया। कतौ जाओ जिन, नरम गरम पार होए, सब एक तारे ना रहत। The next day. अरे बाप रे, आज बहुत ज्यादा सोइले, एकदम मूड एकदम फ्रेश होइ गइल। करे हे? का हा? माई जो का बनावे कहे जो ना बनाई? कुछ तो ना कहनी, हाँ? कुछ ना कहे से? कही ना पकौड़ी बनावे के। काहे ना बनावत ही? का बनाई पकौड़ी? हम ना बनाई पकौड़ी। नहीं बनाई। काहे ना बनाबी? काहे ना बनाबी बताओ? कितना बजे ना बनाबी? नदी गाड़ू। हट, अब तो का मार हम तोड़ तान नहीं बात। अरे बाप। अरे बनाबी ना बनाबी? सुन नदी गाड़ा, हाँ। तोर माई सड़ जाओ, हाँ। तोर माई मर जा, हम ना बनाई खिया। ना बनाबी? तो हमारे घर ना रह, निकल चल। निकल भाई सब। तोहार भौजी के गोड़ टूट जाओ, नदी गाड़ू मारत है हमें। भाग जा ऐसे, बोला है तो तुम हम। हाँ, नदी चल, हट। जात है, हाँ, भाग, जात है, भाग, जात है। भाग, भाग। दिमाग खराब कर दे, काम न करी, बैठे बैठे खाई हूँ, खियाई तो है बैठाई के हम। ए नदी गाड़ू, जवन तो हमें मारत है ना, अपने भौजी के और अपने माई के चढ़ावे में ना, अब हम जिंदगी में नहीं आए। जो, जो, जो। हाँ, नदी गाड़ू, जात। जो भाग। जा। जो निकल, जो, जो। जात। जो ये भाग। यहाँ वो जरूरत ना तो के। तोर हम देख ले कारकुनी। कहो अम्मा, का दुल्हन? कैसे छोटकी दुल्हनिया सुधरे? हमरे तो बड़ा टेंशन बा। का सुधरे? नदी गाड़ू जात है। अरे, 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 कहाँ रे है? कहाँ? रुक बैठ, समझी बुढ़िया, बैठ। का भरे? का भयल का? अरे हे छोटका, रान परोसी देखत हुई कैसे बोलत हौ? जबनिया पे लगाम लगाए बोला। चुप सास रह, बैठो माई, उही लोग के वजह से ना, वो हमके मारे से आज, आ घरे से भगावत है, आज हम भाग के दिखावत है। अरे आज हिरगिस ना। अरे सास भगवान से बड़ी होथिन, ऐसे नाय बोल जाता है। ये बुढ़िया चढ़ाए बा बेटवा के हमें मारे बदे। क्यों केहू ना चढ़ाए बा, अपने बुद्धि सब लात खाते है रावा। कहाँ जा? हम आइब अब ना, अब हम जात हई। नाही। कहाँ जाबू दुल्हन, जिन जा का? कहाँ जाई? जहाँ हमार मन कही तहाँ जाई। अगर दुल्हन जात हो तो इनारा में कूद के जाऊ। इनारा में कूद के हमरे बाऊ भाई ना हन का, अपने बाऊ भैया के हन जात। बाई बाऊ लगे जाबू, इतनी न सोट ढाई है, पार न हो जाई, बैठे जा जिन कथा। लेके उन्हें के चाटा जा, चटवावा जा, हम जात हई। अरे दुल्हन जिन जा, जिन जा। छोड़ बुढ़िया हमारे, चलो छोड़, हम ना रुक ना सकी हम। अरे दुल्हन, ऐसे जिन करा, घर यहीं गुजारा होए तोहार। हाँ, तबे तो लात खिवावत हऊ। हे अम्मा, हे, भैंसिया चराई गई के जान जात होई हाकई। हाँ, भैंसिया का तोहू के चला चरावा देही, चला तोहू चर ला, मरवावत हू देवरे से। दुल्हन। गांठ बांधे हऊ, जो थी ही रहा जा। अरे दुल्हन, सुना, सुना, जिन जा। अरे राम, अरे दुल्हन, आ जात बीचों बीच गौवा मा के देश दुनिया का कहे, रान परोसी का कही, वाह, फूलचंद दुअरवा कहीं जात बा। अरे बहनी, पकड़ा ना, तू चली जाए, बड़ी बेइज्जती होए। अरे बहनी। इहे इज्जतिया जोगवत जोगवत मूड़े पे चढ़ गई उ। बतावा, ये हमें अरे, मार दे। अरे हे दुल्हन, अरे हे दुल्हन, जिन, अरे मोरी माई, जिन जरे। हम ना जा। ओए। हे बुढ़िया, हम ना जा, हम ना जा। करावत बाटू। बेइज्जती कराई, अरे, बूढ़ा। अरे बहनी, तोरे नैहरवा ससुरवा के सब का कहे रे, कैसन है रे? हमरे नैहरवा ससुरवा के जे जवन कही हम देख लेब, अब तोहू के देख लेब, अब तोहरे बेटउओ के देख लेब। अरे, अब हाँ, रान परोसी का कही, थुकी थैया जिन कराव। रान परोसी जवन कहे तोहके कहे, हमके का करे कही हो? ऐसन गलती जिन करा। चल, तोकर नमक चटा के पानी पियाई दे, तोरी शांत तू ही चाट के पी ला, तू ही चाट के पिया जानू, हट जा, हट जा, छोड़ दे, नहीं तोहू के थूरब। बिलारी लेड़ी चल सुखा। सुन, सुन, नहीं। बिहान यही रहाई खोए तोके, बिहान यही रहाई खोए तोके, रान परोसी ताना मोरवाई दे, यही रनिया जिन जा कताऊ। चल जा बूढ़ा, नहीं तो हम हुमा के अरे मोरी माँ, अरे मोरी माई। चुप मार के तोहू जा, तोहू जा, तोहू जा। तू बड़ी हऊ, जब से हम हाथ ना उठत, एकर का मतलब? हाँ? देवरे के का खिया के परचाए हऊ, जो हमें मारत लाते मुँह के? हाँ? खिया दे तो सही रहा। हट जा, हट जा, नहीं, नहीं, तोहू के मार के मार दे। अरे मारे, अरे मारे, अरे मारे। चले जा, आओ मत हमरे पीछे। जा, अरे देवरे के नमक चटा के पानी पिया, समझी करेज को रोटी भात। जा जिन, जा जिन। नहीं जा, कवन रोकी रे? घरे में, घरे में। हम अपने भाई का दुलारी बहिन है, कवन रोकी हमें? छोड़, हट। अरे हे दुल्हनिया, अरे हे दुल्हनिया, अरे माई रे, अब का करी? अब तो गए। ए भैया। अरे तैं कैसे पधारी? का भरे, कैसे तैं आई गई? हम वो घरे अब न जाब, जान लिया। काहे, का भा, बतइबे कुछ हमें तब जानब कि खाली न जाब, न जाब करबे। उ जौन आइन बड़को हमार जेठनिया। हाँ, हाँ, हाँ। हमार ससुई। हाँ। दुन्नो ना तोहरे जीजा के चढ़ा के हमें बहुत मार मारिन। बतिया का रही, केथा बिना चढ़ाइन, कुछ पता बा? हम का बताई कौन बतिया रही, बुढ़िया के पकौड़ी खाए के मन करत रहा, हम ना बनाए यही से। बनाए दे होतू तो इतना लफड़वे न होए, तोहार बचपन के कुल जनते है। तो का करी अम्मा, हम बताओ, अब का करी? मोर भैया, हाँ। ऐसन जुगाड़ बताई देता हाँ। कि कुलीन के एक्के बेरी समटाई देत। मतलब मार नहीं? हाँ भैया, कौनो जार माउर दे देता, कुलीन के बिछाई देत एक्के बेरी। हम तोर जुगाड़ जरूर करब बहिनिया। हाँ। एकदम हम तोर जुगाड़ कइ देत हई, लेके जाए दे, कइ दे मिनटों में साफ हो जाई। बस खाली तै 10 मिनट रुक, हम आए। हाँ भैया, हम यहीं बैठल हई। हाँ। जल्दी लेके आवा। बस हम लेके आए ही रही। जल्दी लेके आवा। आज ना हमार भैया साथ देत है ना, अब सबके एक तारे गिराई, सबकर जान मारब हम जहर माउर खियाई के। ए भैया, कहाँ गइला? अरे, तो समय तो लगबई करे, 5 मिनट। हाँ, काहे इतना घबरात है? न पानी पिए, न मुँहे दाना लाए। ले, पाँच टैबलेट बा। अच्छा भैया। हाँ, लेके जाए के इहे खियाओ। हमार गारंटी हौ, 100% ई दवाई काम करे, ओने साफ। सही में? हाँ, लेकिन एक कंडीशन हौ। हे भैया, तोहार कुल बात हमें मंजूर बा, जल्दी बतावा का कहत है? ई दवाई तबही काम करत है, हाँ, जेके खियावत हऊ ओकरे साथे प्यार से रहबू। अच्छा, उन्हन के संगे प्यार से रहे के पड़ी? अब न रहबू, दवाई न काम करे। अच्छा। हाँ, अब तोहे बतावा कौन चीज मंजूर हो, मारे के बा कि ना मारे के बा? कहे के मतलब ई है कि उनके प्यार प्यार से खियाई तो खा जाए। हाँ, प्यार से खियाई तक बात ना बा। हाँ। प्यार से उनकरे साथे रहे के बा, गोड़ मूड़ दबावे के बा। अच्छा। हाँ, तनके उन्हें के भाप न लगे, अच्छा, कि हमें ई टैबलेट देता है। अच्छा। हाँ, हरदम प्यार से, हरदम प्यार से। ठीक बा ऐसे भाई। जाए के बाद न, हाँ, तुरंते गोड़ ओड़ धइ लहू। ठीक बा एकदम। हाँ। मर जाए यहाँ से ना। एकदम मर जाए, 100% गारंटी हौ। इतने दवाई से पूरा गांव साफ हो सकत है, पगला नहीं का? दे भैया, देख कोई देखी तो का कही कि अपने ससुर नैहरे से लेके जात बा। और एक बात इहो ध्यान रखे, अगर प्यार से न रहबा, दवाई काम न करे, साइड इफेक्ट होइ जाए, हमहू जेल चला जाब, तोहू जेल चली जाबू। इहो बात बा। हाँ, साइड इफेक्ट ना हो पावे, ओकरे पहले खलास। नहीं भैया, हम जेल ना जाब, हम प्यार से खियाई। प्यार से खियाऊ, हाँ, और पूरा टैबलेट खियाऊ। ठीक बा भाई। गए पे एको दिन न होई, और प्यार में कमी भी न होई। हाँ, एकदम प्यार ना है, तुहे काम न करे दवाई। अब निकल, कि छोड़े चले के परे? नहीं, हम चल जाए। हाँ, जो। अब जाए का कहब जाए के? प्यार से गोड़ धर पहले, ओकरे बाद माफी मांग ले। माफी मांग, चुटपुटा चुटपुटा एक एक दवाई टैबलेट देहे जाए। ठीक बा। हाँ, साँझे के देहे, ताकि सोए के बाद जो। ठीक बा। चल निकल। जात हई। जा भैया, तू भगवान वाला काम करत है। जो, जो। चली, हमहू काम धंधा देखी अपन। एक दुलहिन रही, कुछ करत धरत भले नाई रही, लेकिन घरे के सिंगार त रही, लेकिन चली गई, अब का करी? हे अम्मा। का दुलहिन, आई गया? अम्मा, जवन कहा सुना भल, हमके माफ कइ दा अम्मा। बहक के त गऊ, काऊ माफ कइ देई? हे अम्मा, हमार दिमकवा ना सही काम करत रहा, यही से हम खिसियाए गए रहे, चली गए रहे। बाकी आधा दूरिया गए ना, त हमरे याद आ गल कि हमार अम्मा कैसे रहिया, हमार जेठान कैसे रहिया, सब कैसे रही। तबे अम्मा हम लौट आए, हमार दिमाग एकदम सही होइ गल अम्मा। हाँ, हाँ, तोरे अम्मा। पागल भूत पकड़े रहा। हे अम्मा, हमें क्षमा कर दा, आज के बाद जैसे कहबू वैसे रहब और जवन कहबू वैसे करब। चला भला, दिमाग तो तोहर सही होई गया। चला ठीक है, करा, अब करा धरा अच्छे से आपन जोगवा, अब ठीक रहा। हाँ अम्मा, हम ठीक से रहब। अब हमार दिमाग एकदम सही हो गल, एकदम हमार दिमाग एकदम बढ़िया खुल गल बा अम्मा। अब तू लोग के बहुत प्यार से हम रहब, हमें प्यार से तू लोग रखा, हम तू लोग के प्यार समझब। ठीक है, ठीक। हे अम्मा, तू तो पुरनिया होई गल हो, तू जा बैठा, हम गोलिया के बलुआ आवत हई। बहुत अच्छी बात, जना। हाँ, अम्मा। हाँ, चला, जब ऐसे माने तब ऐसे। हाँ, अम्मा, अब से माफ कइ दा, क्षमा कइ दा, चला, हम कुल करब। गोलिया ले, गोलिया के आवा। हाँ, अम्मा, जा। जा बुढ़ना, तोहे ऐसे पहिले पटरिया लेई, तब न एक करले चाप दे मरिए जाबू। पहिले धीरे धीरे प्यार करी, फिर देखब, देखाइब अपन असर न तू लोग के। अबे जौन हमार भैया बताए है ना, उहे करब। काम ना ठेंगा करब, कुछ ना करब, बस देखावटी करब। देखा देखा के तू लोग के जब ले समझ ला कि खतम ना कर, तब ले हम मानब ना। हमरे बड़की जेठनिया कहाँ है? देखात ओखात ना बा। इनहू के तो प्यार करे के बा। भैया कह रहन, सबके प्यार करबू तबे जहर काम करी। प्यार पहिले करी, फिर धीरे धीरे रस चढ़ाइब ना। पता नहीं कहाँ गइल बा, देखात उखात ना बा। एक देवरान रहिन, करत धरत भले कुछ नाय रहिन, लेकिन सज धज के घरे में डोलत रहिन, दुलहिन रहिन, अच्छी लागत रहा, लेकिन घर सून कइ को चली गइन। हे दीदी, हे। अरे दुलहिन। हाँ दीदी। कब तू आई गयो? हे दीदी, गोड़वा दा। खुश रहा बहिनी, अब की आई हो, तोहरे जौने नवे महीने बेटवे होए। हे दीदी। का? लावा दा, हम बर्तनवा माज दें दीदी। ए दुलहिन, तू पहुँचते बर्तन का मजबू? हे दीदी, हमसे दे, हम माज लेत हमसे गलती होइ गया रहल दीदी, जो हम तू लोग के समझ ना पाए दीदी। हे दीदी, दा हम माज दें बर्तनवा, तू जा आराम करा। हे दुलहिन, हाँ। गलती ने मनई से होत है, गोरू से नाई। ई हर सबसे गलती होइ जात है। दीदी, माफ कर दे। नाराज बाड़ू का? नाहीं दुलहिन, काहे नाराज होते? अपने परिवार से नाराज होबे? पागल हो का? हाँ, तो छोड़ दा, हटा, हम माज दी, नहीं तो हम समझब तू हमसे नाराज हो। अरे, पानी ओनी पियो, पहुँचते बर्तन वही माजत ना हो। दीदी, आधा दूर गए, हमार दिमाग खुल गल है। हम सोचे हमार परिवार इतना निक के हम छोड़ के कहाँ जात है, कहाँ जाबे, किधर रहबे? हट यार। तोहार एक दिमाग में तोहार घूम गया। हाँ दीदी, बहुत हमार दिमाग खुलल है, हम बन बना के घरे भागी आए। कौनो बात नाई बे, जबै से चेता तबै सही, जबै जागा तबै सवेरा। हे दीदी, तनी हथवा धोई ला, हटा, हम बर्तनवा माज लेही, हटा। ए दीदी, हटा, हम माज लेत हई, तू धोई ला। चला ठीक, दुलहिन लेके आवा, हम बाटी भुखान जाते खाए, तनी पानी छोड़त। हाँ, धोई ला। चला आवा तो हम खाना निकारत है। चला निकाला, अबे धोई के आवत है, माज उज लेही, तब आवत है। बढ़िया से धोई लहो। हाँ, जा। हम घाम के मारे लेके चली आए, तबे अंदरवा ना माजे। जाए दा, हम माज देत हई ना। इनहू का सोचिहैं माई कि हम इनके प्यार करत हई। प्यार बस जितना भर भैया बताए उतने भर प्यार करब। इन लोग के जब ले ना ठेकाने ना लगाई तब तक हमहू प्यारे करब और जी भर के प्यार करब। जितना प्यार करत बनी सारा प्यार इन लोग के दिखाई। भले माई मान गई हमर बतिये। चला माज त भय बर्तन, प्यार देखावे के बा तबे माज दे बर्तनवा। अब चली प्यार प्यार से खियइबो करी तबे न प्यार वाला काम करी जहर। चला चली अपने पहिले सास के दे दही खनवा, तब ओकरे बाद ई परसिया में भैया देले रहल, इमे रखे हई, चुराई के रखे परसियो। पहिले जल्दी जल्दी निकाल ली। गजब, अब इहै प्यार पूरा काम करी खूब बढ़िया से। कौनो देखात ना न हो, कौनो देख लिहे तब गइल भैंस पानी में। रोटिया से तोड़ के मिलाई दिही, नहीं लौकी त का कहिहैं, कदे तनी से बिलार नोच लेलस रोटिया अम्मा। पुड़ियवा फेंक दे, कहाँ का करी पुड़ियवा मुँहे में डाले। चला बूढ़ा, आज तोहार ना काम तमाम हो जाई। आज तू गइलू, अपन प्यार का असर दिखा दिले है, असर करी धीरे धीरे। हे अम्मा, हे। का दुलहिन? ला, खाना खाए ला। अम्मा, खाए ला। अरे दुलहिन, का तू खाना लेके आई गया इतनी जल्दी? अबे हम नहाए धोए नाई है, ले जा तू खाए ला। हे अम्मा, नहाओ धोओ दोपहर ले, सबेरे सबेरे खा लेवा करा, खराई होइ जाई। नाही बूढ़ा, नाही दुलहिन, जान तू हम बूढ़ पुरनिया है, बिना नहाए खाना नाही खाई। अरे अम्मा, नाही तनके खाए ला, फिर दोबारा खाए लू एक बेर नहाए के बाद। जा, अच्छा, तू खाए ले ना, कहा था। हम खाए के ये अइली, हम कहले तनी अम्मो के गरमा गरम दे देही, गरम बहुत निक लागत बा सब्जिया, खाए ला खींच के। अच्छा। हाँ, दोबारा फिर मांग लो। अच्छा, खाए लेत हई। हाँ। जा पानी लेके आवा। हाँ, पानी जाती आने, तू खाए ला जल्दी। खाए लेत हई, जा। खा ला बूढ़ा, गइलू। हे अम्मा। का दुलहिन? हे ला ताजा पानी लेके आए ले, पी ला और खाई ला। अच्छा, अच्छा। लवा मुड़वा तोहर दबाई दे निक से। खा ला बूढ़ा, आज तो तोहर काम तमामे बा। का बोलत हऊ दुलहिन? कुछु ना अम्मा, कहा थी सब्जिया टेस्ट करा, कैसन बनी बा। अच्छा, अच्छा। हाँ, खूब बढ़िया के छौके भूजे है। अच्छा, अच्छा। हाँ, पेट भर खाए ला, कम परी औरो मांग लू। चला ठीक है, हाँ। बस कर, अच्छा, बस कर, जाए दा। जाई दूसर काम कर ली, तू खाए ला। हाँ, हाँ, जा, खींच के दबा के खा। जा, अच्छा, जा। चला बूढ़ा प्यार दिखावा थी तुझे। बहुत सुंदर हमार दुलहिन सब्जी बनाए हैं, इतना अच्छा खाना कभू बनाए ना आए रही हैं। खाना त निकाल भय, जेठानी के भी ना वही काम करे के होई। भैया हमार देले है जौन प्यार वाली भरपूर दवाई ना काम करे। इन्हों में जहर मिलाइए देही, काहे से इन्हों बहुत हैं छटकैनी करी ठोमाई। वाह रे भैया, हमार बहुत बड़ा बढ़िया भैया रहा, हमार सुन लेहा। बन गल। अब जा, तोहूँ गइलू काम से। चला, प्यार करके ना, प्यार खूब अच्छे से सिखाए तू लोग के। बहुत बढ़िया घाम लागत बाटे, कामे धंधा से खलियान है रची। हे दीदी, हे। का दुलहिन? हे ले, ला देखा खाना बनाए है, खाना। अरे दुलहिन, तू खाऊ हो कि नाय? हे दीदी, हमार चिंता मत करा, तू पहिले खा। अरे दुलहिन हो, हम जेठान भले है, हम खाना उना लेके खाए लेवा करब। तू देखत है, बेरक बेर थकी जात है, तू अपने सेहत के ख्याल रखा। हे दीदी, हम खाए ले है ना, सब्जिया बहुत अच्छी बनाए रहे, हम कहे पहले दीदियो के खियाए देही, हम थोड़का खाए, बाद में खाए ले, तू खाए ले। हाँ दुलहिन, खाए। हे दीदी, तू आपन ख्याल करा, तू देखा थे दिन पर दिन दुबराई चली जात हू, हड्डी उड्डी तोहर कुल देखाए लाग बा। दुलहिन, तू नहीं ने सर हऊ खा पिए, अब हम बेर बेर दीदी, बुढ़ाबे के रह, सब्जिया खा, देखा बढ़िया बना बा। बढ़िया तो बनाए हो, देखे में नीक बा, बढ़िया होबे करे। जा तू काम धंधा कर, हम खाई लेत है। हाँ दीदी, खाई ले ना। और कुछ घटी बढ़ी बुलाई लू, हम यहीं बाटी, सुन ले। अरे दुलहिन, हम ले लेबै, तू जा। खूब दबा के खींच के खा के जावा करा, जानू। खाए ला, खाए ला मोटको, जौन दुबरात हू ना, खूब मोटवाई। आज पारा हो जेबू तू हूँ, समझ ला। दुलहिन। का दीदी? मोबाइलियो त ना ले आऊ, कैसन बरबरात हऊ? हे दीदी, हम मन में सोचत रहली है कि दीदी बताइतो ना है कि सब्जिया कैसन बनी बा। दुलहिन, बहुत निक बाटे। खाए ला दीदी, कम परे ना बोलाइ लहू, यहीं बाटी, दे देबै। ठीक बा, जा तू। हाँ, जात ही, जल्दी जल्दी खाए ला, खाए ला, खाए ला, करे उठो माई। बहुत मस्त दुलहनिया सब्जी बनाए बाटे। डगरिये में से कहा तो अपसऊ आई गए है, इतना टेस्टी सीखेस कहाँ से? इतना बढ़िया तो हमहू नाय बनाए रहे। ये तो एक कवर खाए के मन कहा दुई कवर और खाए। ट्र, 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 ट्र। बहिनिया पता न का फोन करत, उठाई ते। हेलो। हाँ भैया, हेलो। हाँ बोल, का भय? हे भैया। हाँ। हम इतना दिन से इतना प्यार कइ कइ के दवइया खियावत है, असर ही ना करत है, कौनो मरता ही ना है। अरे, तो प्यार में कमी परत होए, नाहीं जौनी दिन प्यार एकदम सही से मिले ना, वही दिन पधार जइहों सब। हे भैया, हम भरपूर प्यार करत हई। और प्यार कर, और प्यार कर, एकदम इतना प्यार कर, इतना प्यार कर ना कि उन्हें सबके जैसे लगे कि हमार पतोह हमें बहुत माने हे भैया, दवइया खाती तो उन्हन दुबराए लकड़ाए का, उन्हन तो मोटाई जात हई। अरे, तो और प्यार करा, 10 दिन खियाओ, कई दिन खियाओ? 5 दिन खियाए, अभी पाँच खुराक बाई। हाँ, तो पाँच खुराक और खियाओ, इतने में पार। इतने में पार हो जाई ना? और प्यार लेकिन बढ़ाई दे। ठीक बा भैया। दवाई गारंटी न लेब हम। अरे भैया, ऐसन मत कहा। हाँ। प्यार बउरो अपन जीव से ज्यादा प्यार बढ़ाई बा। एकदम, एकदम रखा तू हमार, अब जाते हम काम करे और तू और प्यार बढ़ाए के दवाई फटाफट देत रहा। साँझ सुबेरे दुनो खुराक बढ़ाई दे। ठीक बा भैया। हाँ, प्यार चार गुना, दवाई एक गुना, जान ल कि आठ गुना काम करी। ठीक भैया, बिस्तरा पे से उतरते उन लोग के दतुअन थमाई ना। ठीक, ठीक। प्यार इतना, इतना करी। कुल जवन बा एकदम हम हाथे पे ले ले, तब मजा आई, दवाई तुरंत काम कर देई। ठीक बा भैया, पूरा हम प्यार देखावत है। ठीक हो, रखा। ठीक है, रखत है। नहाए धोए भए, चली बजारे जाई, बार ओर बांध लेई तनकी, ककहिया पता न कहाँ बा। हे मम्मी, हे, हे अम्मा। का दुलहिन? हमार अच्छी वाली अम्मा हो तू। हाँ, और बताओ। लावा, ककई हेरत रहलू ना? हाँ, हाँ। हम लेके आए गए। अच्छा, अच्छा। हाँ, तोहे बजारे जाए के बा ना? हाँ, हाँ। हे अम्मा, पैसा वैसा के जरूरत हो ना, हाँ, हमसे मांग लेवा करा। अच्छा दुलहिन, पैसा तू रखे हऊ, कमात हू का? हे अम्मा, जौन पाई थे संभार के रखले हई, तोहे जरूरत हो मांग लेवा करा। तू हमार सास हऊ, समझ ला, हमरे माई ना बा त माई अस माई हऊ, समझू? हाँ, हाँ। हाँ, तोहके तनको अथुआ मत करा करा। अब जौन हमसे गलती भइल बा ओके माफ करा। हे अम्मा, हाँ। बार बांध दी, बजारे जात हूँ ना, चाट चाउमीन खाई लूँ। चल ठीक है। हाँ। इतना प्यार हमार पतोह देता, एकर बुद्धिया ते अब खुली है। हे भगवान, कितना सुंदर अब होई गई हमार पतोह। जब ई हमार पतोह हमें इतना मानत जानत है, तो एके हम काहे न मानब? ई हमें एक गुना माने तो एके हम दुई गुना मानब। इतने सुंदर पतोह। कितनी निक लागे लागू बहिन के, अच्छी लागत है। हाँ दुलहिन, चल हमार बैग वैग दे दे, हम जाई। हाँ, चला बजारे। हला ककही ले दे दे। चल। आवा। हे अम्मा। का दुलहिन? जलेबी खाए मत भुलाऊ। अच्छा, अच्छा। हे अम्मा, हमहू के ले चला, ऐसी आवत। ऐसे चलबू? कपड़वो न चौपते बिना इहो समय हेरे होत है। ए दीदी, कितना फटाफट दीदी। का बहिनी, का दुलहिन? लावा दा कपड़वा हम सिमेटी दीदी। ए दीदी, तू इतना का मत काम करा करा, तू थक जाबू, दा हम कही। अरे दुलहिन, तो हूँ तुम्हारे काम का करत बाटू। ए दीदी, हम अभी नई नौसर हई, अब तू धीरे धीरे पुरनिया में गिनती होत है तोहार, अब तू झूठाई के परेशान हो रहे, हम सिमेट के लेके आवत ही, जा, जा तू, हम सिमेट के लेके आवत है। हे दुलहिन, तू हमें एक्को काम करे नहीं दे, तू तो हल्लुक काम है करे दे। हे दीदी, तू मनतू ना, तोहके हमार कसम, तोहके हमार किरिया, रहे दा, काम छोड़ दा। अच्छा। हम कुल कइ लेवा कर। ला, तू अच्छा। बस प्यार से खा के अपन सेहत बनावा, ठीक रहा। ठीक बा दुलहिन, भगवान जेका देवरान देई, ऐसे ही देई, चार दिन पीछे में देई, हे यो लेहे आउ दुलहिन। ठीक बा, पूड़ा उठो ले आए, जा। प्यार तो भरपूर देखावत है, पर इन लोग के असर काहे न होत है? भैया पता नहीं कवन दवाई दिवाए बा, धीरे धीरे दवाइयो खत्मे होत बा। सारा काम कइ लेत बाड़ी प्यार के चक्कर में, आ कुछ प्यार कामे न करत बा, जहर माहू। पिया जिन जइहा हो कलकतिया, उहाँ सवतिया बसेले। हो पिया जिन जइहा हो पुरबवा, उहाँ सवतिया बसे। हे दुलहिन। का अम्मा? बड़ा निक गाना गावत हो, तनके सुने है, बड़ा निक लागत। अच्छा अम्मा। हाँ, हे देखा, तोहई बिना यार देखा, इतना नमकीन, चिप्स, और अरे बाप रे, या कुल अम्मा, देखा। सेब लालू का? हाँ, सेब लिया ही एकदम इनका। लाल लाल बा, एकदम लाल लाल। हाँ, ला, हला, देखा या। हाँ मम्मी, चिप्स शाम के छानब। छान दा, अब सब जने खा लिए, तू अपन दाई दू तीन दाई खाऊ कायदे से। ठीक बा मम्मी। हे मम्मी। का हो? हाय करिया ई पन्निया में का हव? अरे दुलहिन, इतना काजू बादाम लिया ही है, हम कहे हमार दुलहिन इतना कमजोर होइ गई है। हमरे बदे? हाँ, हम कहे हमार दुलहिन इतना कमजोर होइ गई है, सबेरे सबेरे खाई के पानी पीही, तनकी जबर होइ जाई। ठीक बा। हाँ, त ले जा धई दे ना, हम चली। ठीक बा अम्मा। हाँ, अपन कायदे से ख्याल किहो, हम चलत है। ठीक बा अम्मा। ले जा रखा। हमार सास इतना हमके प्यार करेनी, हम तो जनते न रहलिए, बहुत प्यार करेनी। देखा, हमरे बदे बजारे से सेव, चिप्स, काजू, बादाम लेके आले, ख्याल कइके अपने बदे ना लाइन, हमरे बदे लाइन। बहुत हमसे प्यार करेनी हमार सास, कितनी अच्छी हैं। नहाए लेही, टाइम होइ गेल नहाए के। का करी, है साड़ी बा। हे दुलहिन, हे। का दीदी? कहाँ तू जात हऊ? हे दीदी, नहाए जात रहली। अरे, हम जानत रहे तू नहाए जात हऊ। इहे लो लुगरे फुगरे पहिने थू, अउ गटई नान भरे के पहिने हऊ, हाला लाकेट पहिन ला, तब जाऊ नहाए। हे दीदी, तो तोहा अपने बदे बनवाए रहू ना। अपने बिने बनवाए रहे, बड़की पहिने, छोटकी वैसे रहे, शोभा ना देते। ला। निक पहिन ओढ़ के रहा करा, घरे में एक्के दुलहिन हऊ, तोहई रची, पकड़ बाली, ओ निकार दे जौन गिलटे के लटकाए हऊ। ये सोनवा वाला पहिन ले दीदी। हाँ। अउ ई साड़ी जिन पहिनू आजू से, एकर पुरान पुरान कलर में का देखे में रिस लागत है। रोज देखी थी लटकाए लेथू, नइहरे गए रहे ना निकली क्या हो। एक दा ही जौन साड़ी देत है ये पहिनो, निकार देख ला। ये दीदी, ई त रक्षाबंधनवा के तू नैहरवा पाए रहू, हमें देत हऊ। त का भा पाए रहे त? दूसरे के थोड़ी न देत है, देवरानी के बहिन होत हिन, देवरान जेठान, जौन अपने बहिनी के देत है। हे दीदी, ई बनारसी सड़िया तोहरे नैहरे से मिला रहले ना? मिलल रहत का? पहिने आई है, ई निक लागत है। ठीक बा, के हम पहिनी त? मुड़वा डाल देख ला। हम इतनी निक के सास जेठान पाए हई, अगर ई लोग के कुछ हो जाई, ई लोग मर जइहें, त हमें के इतना प्यार करी? ना भगवान ना, अगर ऐसन हो जाई त हमें नरको में जगह ना मिली। के हमें इतना प्यार दुलार करी? जाते अपने भैया तियन ये जहर का तोड़ पूछ के आई, काहे से हमार सास जेठान मर जाई त हमें के इतना दुलारी प्यारी? हे भगवान, हमसे बहुत बड़ी गलती होत रहले, माफ करिए भगवान। जल्दी हम जाई भैया कियन अपने। चला धन्नो रानी, अच्छे साफ होई, आज तोहे बहुत दूरी चले के बा। हे भैया, हे भैया, हे भैया। का भा? हे भैया, बचाला भैया। के के बचाई लई? हे भैया, हमरे सास जेठान के बचाला भैया। का भा, मारत रहे ना तो मर गयन कि ना बही? नहीं भैया, हम ना चाहते उ लोग मर जाए भैया। जवन जहरवा देले रहा भैया ना, ओके ना खत्म, ओकर असर खत्म होइ जाए, ऐसन दवाई दे देता भैया, हम ना चाहत है। का भा, निक होइयन का हो सब? उ लोग बहुत हमके प्यार करे ना, अबे उ लोग मर जाइए तो हमें के दुलार प्यार करी? जा दौड़, जहर बढ़ाई दे दे, मार दे, पगलेट है। नहीं भैया। का होई तब तक, का चाहत है बताओ? हम चाहते भैया ना, हाँ। जौन हमार सास जेठान जहरवा खात रहनी है ना, हाँ, हाँ। ओके ठीक होए वाला दूसर दवाई दे दा कि वो असर ना करे। अरे पगलेटवा, वो जहर ना रहा। का रहा भैया? वो तो विटामिन गोली तोके देहे रहे। काहे के भैया? हम तोके विटामिन के गोली यह बिदा देहे रहे, हाँ। ताकि तै जहर समझ के अपने जेठान और सास के खियाओ। अच्छा। हाँ। ई काहे बदे भैया? और उन्हें प्यार करबे हुई बहाना। हाँ भैया, हम प्यार करत रहे ना? बहुत प्यार करत ही भैया। और वो सब? उ लोग हमहू से ज्यादा हम्मे प्यार करत हैं भैया। तो मार दे। नाहीं भैया, नाहीं, ऐसे मत कहा भैया। उ लोग हमार बहुत सा देखभाल करत हैं, खान पान पे, पहिने ओढ़े पे, कुल पे बहुत देखभाल करत हैं। हम ना देख, जब तैं प्यार करे लागे उन्हें सबके, उ सब प्यार तोके करे लागे ना। हाँ भैया, सही। यानी तोहरे मुँह खराब रहा ना? हमार मुँह खराब रहा, तबे तो ऐसे सुनत रहे। अच्छा, यानी कौनो नारी अगर अपन मुँह संभार के अपने सास ससुर के सेवा करे, तो ओकर सास ससुर ओके सेवा न करी, ओकर जेठान सास? हाँ भैया, सही कहत है। अगर हर लड़की ना अपन जबान संभाल के, अपने ऐती में रह के, इज्जत भाव में रह के, अपन सास का, जेठान का, ससुर का इज्जत भाव पे प्यार दे, दुलार दे, सबकर सेवा करे, तो वो अपन घर संभाल ले भैया। बाकी अगर हर लड़की सास ससुर जेठान के दिल पे राजो भी कइ सकत है। हाँ भैया, सही कहला, और राज कर सकेले, जैसे आज हम राज कर दी भैया। तब हमरे यहाँ रहबे कि जाबे अपने घरे? नाहीं भैया, हम अपने घरे चल भैया, हमें एक गड़िया से पहुँचा देता भैया। अच्छा, जैसन मतलब तोर माई बाप रहन वैसन हन कि ना तोर सास ससुर जेठान? ज्यादा हमें प्यार करतन भैया, हमें एहसास ना होए देतन कि हमरे माई बाप ना हन भैया। चल ठीक हो, बहुत पहुँचाई दे। और ओकरे चक्कर में जिन रहे, तोके हम जहर दे रहे, उ विटामिन कैप्सूल रहा। ठीक भैया, दू गोली औरो खियाई देबू लोग के प्यार से। ठीक हो, ठीक। तबे कहा तलिए कैसन मोटात हैं जा। अच्छा, मोटात रहिन? हाँ भैया, हम चला, ठीक है। जहरवा फुलावत है। अच्छा, अच्छा। कुछ भा ना ना? नहीं भैया, एकदम ठीक ठाक हैं जा, बढ़िया हैं जा। पक्का हमरे अंदर में डर रहल है ना। अच्छा, अच्छा, आज से जबान संभाल के अपन जैसे आज करत है, ऐसे हमेशा करे, ठीक हो? हाँ भैया, हम संभालब अपने आप के और कुछ ना करब, सबसे ज्यादा प्यार दुलार देब हम और इज्जत से सम्मान से अपने घरे में रहब।